और खरबोटी चच्चा, चुनाव उनाव के का हाल बा? हाँ भैया। का बताई बेटवा, चुनाव उनाव बड़ा बुरा हाल बा। अच्छा, अबकी लागत आ खरमंडल करे के पड़े। हाँ बेटवा, ना तो अबकी जौन हा तहा पड़ोसिया जीत जाए। ऐसे कैसे जीत जाए चाचा, खरबोटी के रहते हुए? अरे बेटवा, हम तो हइये ही, तू काहे परेशान हा? अच्छा। कुत्ता क हड्डी, एक बंटी बबली, 500 वाली पत्ती, जहाँ फेंका वहीं झंझट चालू। बस यही चाहते रहे। चल। हाँ भैया। बैगन। कहाँ इधर ये पधारे? अरे जात रहन यार, चुनाव के चक्कर में यार, का बताई, अबकी चुनाव लड़े कहा ना हमरे, लड़े ना अबकी, सब जितावे के बा है। चाचा सुनत ही अबकी चंपा कलियो परधनिया लड़तिया है। अच्छा। का लौंडवा घंटा ना। कहो भैया, अबकी सुनत ही बहुत जने परधनिया लड़त हैं, चंपा कलियो लड़तिया। भैया सब बात छोड़ा, अबकी महाभयवा लड़त है। कुछ पकड़ा खर्चा पानी।